दादा, पेट बहुत तेज खराब है गो बा रे दादा। साला गवा देले, देखो पानी गवा। अब किस्मत हमरे खराब है दादा का। पानी ओनी नाहीं देखात कि कहूँ पड़ाव भर ली पानी। मतलब किस्मत लगत है हमरे खराब है। चली अब देखी आगे। ओह, ओह, हमार किस्मत, हमरे किस्मत खुल गए। दो भागत काहे, रुको। अरे, भागत काहे, पकड़ लिहा, पकड़ लिहा। हमरे किस्मत खुल गया बाबू। हम कहे हमरे किस्मत है खराब, लेकिन किस्मत बहुत सही है। अरे छोड़ो, अरे छोड़ो, हमका बकरिया काहे पकड़े? लाल बकरी दिख गवा। आहा, आहा, अब हमरे लगत भाग खुल गवा। हमरे किस्मत है खराब ससुर नहीं के, लेकिन किस्मत तो बहुत अच्छा निकला। आज से लाल बकरी दिख गए है। आहा, चलिए अब तो देखी, शायद हो सकता है किस्मत में नलो कहूँ मिल जाए तो। जब खुल गवा भाग तब तो भाई नल मिलबे करी कहीं नहीं। चलिए भैया, चलिए पारी। आयो रे माँ। बहुत तो ले ली। लाल बकरी का शुभ हो तो शुभ दिन हो। अबे, बाबा कहाँ के डिब्बा हियाँ रखा रहा है? बोले को यार कि कहा जब किस्मत साथ दे तो पता ना उसमें कुछ तुम्हें कुछ और मिल जाए, सोना वोना मिल जाए। ना हुई तो घास से काम चलाई लेबो, का करबे? लाल बकरी देखा, किस्मत में खुल गा। मिल गा सोना, मिल गा डिब्बा, हिस तो हम कही तेन। हमार किस्मत खुल गवा लगत, ही तो गायब हो रही, सोना की डिब्बा भर के मिला है। सोने से भरा डिब्बा मिले, लेकिन साला माटी मिला है। तो किस्मत खुला रहा, चलो कोई बात नहीं, किस्मत तो लाल बकरी देखा, शुभ, शायद अब आगे कुछ ना कुछ मिले। आज दाढ़ी बनाएंगे, दाढ़ी बनाएंगे, आज बाल लाल बकरी देखा, किस्मत खुला, आज दाढ़ी बनाएंगे, दाढ़ी। इसे दिखाई नहीं पड़ता है, हैं? अरे दिखाई नहीं पड़ता है। देखा तुमने सामान गिरा दिया, नहीं गिरा दिया? बौराए गए हो, बहुत। लाल बकरी देख रहा, हमरे किस्मत खुल गए। यही तो बौराए गए हो। पता नहीं कहाँ से झंझट में आ जाते हैं। बकरी के पापा बहुत बड़े बदतमीज कुत्ते हैं बिल्कुल। देखो दिखाई नहीं पड़ता, नीक नीक दाढ़ी बनावे रहे, गिराए दिन हमार बुरुश गिराए, देखो खराब कर दिन बुरुश। साहब नमस्ते। नमस्ते। साहब, ये दौलिया में का लिखा? भैया बाहर लिखा है लाल बकरी दर्शन केंद्र लिखा है। वो सारी चीज की व्यवस्था है। जे तोहार पढ़े मन न लागत हो भैया, पतंग उड़ावे मन न लागत हो, या तोरे घरे भूत प्रेत लागत हो, या तोहार बिहाव व्याव न होत हो, दक्षिणा दे दो, दक्षिणा दे दो यहाँ, और बकरी के जा दर्शन करियो, जत्ती तोहार समस्या सब कुल खत्म हो जाए। आ जाओ। बाबा, क्या है? सुनते से। हाँ, सब तोहार बच्चा परेशानी खत्म हो जाए, तू परेशान ना हो। अब बकरी के तुम दर्शन कर लिए हो, अब तू बहुत ठीक हो जाए। अब तोहार हर चीज में मन लागी, पढ़ाई में मन लागी, बिहाव में मन लागी, जो तोरे घर में भूत साया रहे सब खत्म हो जाए, और जौन तू चाहिए तो तोहार जी लागी। अब तू जा। ए भैया, आज काम लाग गा। ये तो 125 रुपया देगा भैया, बच्चा बहुत बेवकूफ बनेगा। वो कहे थे बाबा तुमको 5000 रुपया देके गए थे। बताओ कैसे कैसे? अरे चलो कोनो बात नहीं, कम से कम आज के खर्चा तो मिला और वो इकट्ठा समझ। सुना है कि एक नया कोई केंद्र खोलिस है, लाल बकरी दर्शन केंद्र, देखी का है वहाँ पे, हो सकता है हमरे किस्मत ही खुल जाए। वहाँ पे अंदर है तो साला माटी निकला रहा, आज हो सकता है किस्मत यहाँ से हमरे दर्शन केंद्र, भाग चमकाओ, नोट, इंटरव्यू, लॉटरी, शादी, भूत प्रेत, लाल बकरी का दर्शन करके आया भाग जाए। बहुत बढ़िया चीज है। हुआं पे गए रहन, लेकिन हुआं पे यार चप्पल चोरी होई गए, बताओ, पता नहीं कहाँ कौन बकरी भेटाई गई कि बताओ चप्पले हुए गायब। और डिब्बा रहा तो डिब्बा में हम चला गा रहा तो हम कह रहे हैं, उनकी कृपा से नहीं सोने का डिब्बा, लेकिन बस हम मट्टी मिला। अरे हियाँ देखे तो ये तो पूरा पक्का है, क्योंकि इस लाइसेंस के साथ है ना, क्योंकि वो लाइसेंस है तब तो काम होइबे करे। चलिए देखी। अरे भैया नमस्कार। नमस्कार। वह लिखा है लाल बकरी दर्शन केंद्र, तो यही बारे में हमका कुछ जानकारी लेते, का विचार है इसके बारे में है? इसके बारे में तो बढ़िया विचार है, लेकिन यहाँ दक्षिणा देक पड़त है भैया। क्या प्रोसेस है इसमें, का का चीज फायदा हुई है? एमा देखो, पहले चीज तुम्हार बिहाव ना हो तो बिहाव हो जाई। बिहाव ना हो तो ये? तो बिहाव हो जाइयो। अरे तो हमार उम्र 70 साल के तो हो जी है। अभी बिहाव हो जाइयो, अगर गरीब हो तो करोड़पति बन जियो। अच्छा। अगर घर में भूत परे तो उससे मुक्त पाई जियो। अरे हमार किस्मत खराब है भैया, का बताई, जाते न गए। हाँ। और वहाँ पहुँचे न, हमरे पेट इतनी तेज दर्द होता, हमका लगत है कोई करा है राव। जैसे पहुँचे, वैसे पनिया गवा गिर भैया, हुआँ से आए भागत भागत, तो एक लकड़ी रास्ते में लाल बकरी मिली रही और तो उका दर्शन किया हमका, हमरे किस्मत खुल जी है। और हुआँ जैसे पहुँचे, बस भैया गिरेन, हुआँ बताओ टूटी फूटी चप्पल रहा, वो चप्पलियो हमरे चली गई, तो भैया तो दूसरा चप्पल भी लेके आए हैं। और उसके बाद हुआँ से आए, कोई इतना से नहीं, घास से नहीं काम चला हुआ है, पानी भरे, हाथ वाथ धोए लगे, हुआँ डिब्बो गायब हो गया फर से नहीं। हाँ, किस्मत हमरी खुल जी है। तो जब हुआँ पहुँचे, तो हुआँ देखा साले का माटी निकल रहा है, वो है कराए धराए का मामला हमको लगता है। फिर अब भैया मिले रास्ता में, कहे कि हुआँ चले जाओ, लाल दर्शन केंद्र खुला है बकरी के लिए, हुआँ दर्शन कर लो, सब चीज फायदा हो जाएगा। तो कोई उपाय हो तो बताओ, करवाई दो। परेशान ना हो, लाल बकरी के दर्शन करो। हाँ। कोई दिक्कत ना, दक्षिणा धरो यहाँ। हाँ। और जौन तुहार समस्या है तुरे पास, हाँ। सारी समस्या सब खत्म हो जाए। पूरे घर से भूत प्रेत का साया भाग गया, सब खत्म हो जाए भैया, तुम निश्चित रहो इससे। तो कहा कि दक्षिणा दे पड़े, फिर लाल बकरी दर्शन करियो। हाँ। तब जाए तुम्हारा पूरा कलेश खत्म हो जाए। अच्छा, अच्छा, तो कई दिक्कत है दी? भैया, जौन तुम्हारी इच्छा हो, तौन दे दो, हम ही नहीं कहीं तुम कितना, जौन तुम्हार मन हो, तौन पैसा दे दो, और का? अच्छा, अच्छा, 100 रुपया ये दी थे। हाँ। ये भाई मोबाइल हम दी थे, लेकिन हमें घर का साया सब चला जाए। अरे महाराज जी की जय हो। अरे हमरे कलेश काट दो, अब हमका एक हुआँ मिली रही तो बर्बाद कर दी, लेकिन तुम हमरे कलेश काट दियो। आपकी जय हो, आपकी जय हो, हमरे भाग चमकाए दियो, हमका अमीर कर दियो, जय हो महाराज। जाई थे, किस्मत हमरे खोल दियो। लाल बकरी दर्शन केंद्र खुला है, देखिए, हमहू देखिए, लाल बकरी है न तेरे, ये तो घास खाते, इनकी किस्मत नहीं खुल गए है, हमरी किस्मत देखिए, लाल बकरी, आज तो बकरियों खोल दिया। चल बेटा, देखिए, हमहू लाल बकरी दर्शन केंद्र होते हैं, देखिए। नमस्कार। नमस्कार। तो कौन बकरी दर्शन केंद्र है माँ? लाल बकरी दर्शन जब करियो तब तो सारी समस्या मुक्त होई, जैसे घर में भूत आए जावे। आओ। तो अब जैसे तुम्हार बिहाव ना होए और तुका जो परेशानी हो, पर तुम्हार मन न लागे हो ना, और पतंग उड़ान तो मन लगे हो, जात हो, मन नहीं लागत है, तो लाल बकरी दर्शन करियो और तुम्हारी सारी समस्या मुक्त होई है। अरे हम देखा बकरिया का तो घास का तो उकर है, किस्मत खुल गई, तुम कैसे लाल बकरी दर्शन के बता दियो? अंधविश्वास बनाया सबका यार, सब पढ़े लिखे ना है, उनका चूतिया बनाओ तो। सबका अनपढ़ समझ लिए हो। वो चूतिया वाला बात, हमारा लाल बकरी के जो हमेशा आदमी दर्शन करेंगे, पर करोड़ों आदमी का फायदा बा, तुमका कहना फायदा नहीं बा। जो गरीब रहेगा, अमीर आदमी बन गया। ई तुम अंधविश्वास है बना रखे हो, सब पढ़े लिखे ना है, उनका चूतिया बना रहे हैं। चूतिया हम नहीं बना रहे हैं, कौन कह रहा है चूतिया बना रहे हैं? हम चूतिया थोड़ी बना रहे हैं। और का? जिके घरे भूत चाहे रहते चला गया, जिके बिहाव रहते बिहाव होइगा, और जो नौकरी ना पाए, नौकरी पाए, जो गरीब ना, बड़ा आदमी बन गया। मैं आपका अंधविश्वास अरे भैया, काहे हल्ला क्यों मचावत हो तुम? अरे ये अंधविश्वास बना रखे, सबका बेवकूफ बना रखा है। काहे बेवकूफ बनावत है? अरे कि लाल बकरी से दर्शन मिला था, हमरे किस्मत खुल गई है। अरे हमरे जाते हैं ना, सुबह जाके जाते हैं। हाँ। और हुआँ पे दर्शन किया रहा है तो चप्पल चोरी हो गया रहा है। अबे हाँ, सही तो कहा था, बताओ, हमको दर्शन किया तो हमें चप्पल चोरी हो गई। सुनो, और जब काल सोना मारा तो बता रहे उनके यहाँ, जब लाल बकरी दर्शन करे, जब सोना मारा तो उनका बतायो? माटी रहा, माटी, माटी, माटी रहा। कौन बोला? आदमी, और जो तुम्हारे साथ में जो पहलवान हुआ है, वो कितना बड़ा आदमी बनेगा। जाते हैं लोग घर पर 10-10 थार गाड़ी ठाड़ हो। ये आदमी का बेवकूफ बनाता है, बहुत भैया, बेवकूफ कोई नहीं बना। कहाँ बकरी? चल बकरी दिखा पहले। हाँ, चल बकरी दिखा तुमका। जच्चे लाल बकरी के दर्शन के लिए तो बड़ा आदमी बना। देखो हमार बकरी हीरा खाते कि नहीं खाते? अरे देखो, ये घास खाते कि हीरा खाते? घास लेके कि हीरा होए? कायदे देखो तो आँखी वाला चश्मा उतार के देखो, डुप्लीकेट वाला उतारो और ओरिजिनल वाला उतारो। अरे भैया, इनके नाम से एफआईआर करवाओ, ये हमसे हाँ। करा तो बताओ, लाल बकरी दर्शन के तो खोल दी ने। ये फोन लगा, फोन लगा, फोन लगा। हटो भैया, हटो। ये तो भाग गया। भाग, भाग।